तीन जना। आ तब खाली बस हमहिन तीन जनी, एक जनी का बोलाइ ली, हाँ, एक बीघा बराबर लगवई है, बता नहीं। लाग जाई छोटकी, लाग जाई, हमार ज्यादा नहीं ना। का ज्यादा नहीं, एक बीघा तुम्हार तो एक बीघा हमारा रहा है। अरे हुड़ दिए बराबर, अब बता भला एक बीघा हम आठ नौ जनी लगाएन है, आ तुम बता जौन है कि चारिन जनी, पाँचे जनी में हमसे पंचन से लगवाए डार रही है, जन मंजूरा नहीं डाल सकियो। यही तो हमारे इनके ऊपर गुस्सा लागत है। अरे सीधे लगाई लिए, का लड़ाई झगड़े में जुटी रहतू? बढ़िया देखा, भगवान बरसाए हैं नीक नीक, बढ़िया है, अच्छे से अपन लगाओ, गाओ बजाओ। हाँ मोटका, तुम कहे एकदम सही बात है। अपनी नंदे का बोला लो तू बहिनी चटकीला। हमारी नंद कहाँ लगाई बिगाई, इतने अच्छे ससुरे में यहाँ परी है, वही के ससुरे में न लगवाही बिगवाही कुछ नहीं हुआ था। अब कहाँ लगाई, बियाहे के पहिले के बात अलगे रही। अच्छे, अपने ससुरे में अब नहीं लगावत? ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी में बोले। अंग्रेजी में बोले, बलम अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी में बोले। अरे हमसे कहै बलम वाटर ले आवो, हमसे कहै बलम वाटर ले आवो। हाँ, हमसे कहै बलम वाटर ले आवो, हम लइके दौड़ी टमाटर, बलम अंग्रेजी में बोले। हम लइके दौड़ी टमाटर, बलम अंग्रेजी में बोले। हाँ, ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी में बोले। हमका बोलावे बलम कही कही के वाइफ, हमका बोलावे बलम कही कही के वाइफ, कही कही के वाइफ, बलम कही कही के वाइफ। हम लइके दौड़ी पाइप, बलम अंग्रेजी में बोले। हम लइके दौड़ी पाइप, बलम अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी में बोले। अरे भौजी, तुम तो बढ़िया गौनई गाया। हमरी बड़की जीजी का कहू से कम है, बहुत अच्छी अच्छी गौनई हमरी बड़की जीजी जानती है। हाली हाली लगाए रहो, लगाए लीन जाए तो वही के बरनवा किया चला जाए, अबे पेरी में जाए का है। हाँ बच्ची, बोलाए तो गई हमहू सबन का। हाँ भौजी, सुना है बधावा धाव लइके अइहैं, वही के नैहरे से नाच पेखना खूब होई। हाली हाली लगाए रहा फिर, नहीं तो फिर पता चले बधावा चला जाए, हम पंचे हियाँ बैठी रह जाई। ये अम्मा, बनवारी भैया के घर मा नेवता नहीं दिया का पेरी का? दीना सुजकला बिटिया दीना, सब जनी अउती होइहैं, अबे लगवही बिगवही चलिन रही गई हैं लगावई, मोटकी होरी, अबे अउती होइहैं। चंपा चमेली होरी हियाँ अपने नैहरे मा, मिल लिहा सब जनी। अच्छा, चंपा चमेली होरी हैं, तब त अउबई करिहैं। अम्मा, लड़िका पकड़ी हती, काम हम कइ लई। का लड़िका बिना पकड़ाए काम धंधा नहीं कर पाऊ तू, हैं? जावा इसी झलुआ में पहुड़ाई दिया जाए, लड़िका पकड़ाई त फिर काम करे बैठे। तोहरे नैहरे वाले अबे तक पेरी लइके नहीं आए। आवत तो हइहैं अम्मा। ए भौजी, ला अच्छा, हम भतीज का दे दी, हम खेलाई बैठ के। खाना पीना बनी गा, हलवाई लाग, हमहू आई गए हैं। आए तुम्हरे नैहरे वाले नहीं आए, टोला मोहल्ला के मेहरी अउती होइहैं, यहाँ कऊ दर्शने नहीं दीना बैताई। ये बच्ची, अच्छा लड़िका खेलावा, अउती होइहैं सब जनी, ती देखी अपन जौन है का धरे उठावे के नाश्ता पानी के व्यवस्था कइ दई। लिया समधिन आई गई। अम्मा हमारी आई गए, उतारा बेग वेग ला, भौजी नहीं आई? का करी बच्चा, भौजी के तुम्हरे अपने हाल जनतुआ है। तिनी का सामान सट्टा तुम्हारे भैया लिए लागे, पेरी का धोती पेरी लिए लागे, लड़िका खातिन कपड़ा लत्ता उ सब लिए लाग, सब चीज। तब तुम्हारी भौजी माँ मुँह थुलाए बैठी, उबई नहीं बे। हम चली आन बच्ची, आ जौन नैहरे से अपन आवे के रहा सामान सट्टा अपन लइके चली आन, का करी? का करी अम्मा, हमारी वजह से परेशानी पई रही तुमका सबका। आ न करते तो हमार सास नंद हमार जान चटी लियाते, हमार खोपड़ी खाए लियाते। हे बच्चा, रोआव ना, हम तुम्हारी परेशानी समझित है। सासू नंदन के बीच में रहतू है। आए, मनई ताना बाना मारी, यही खातिन हम लइके आएन सब सामान सट्टा, चुपाए रहा। आ, आ, समधिन, आ, बैठा आए। जाना, भौजी के भौजैवा लोग नहीं आई। चुपाई मार तू, का करे कहिया अपन जौन है। जौन सामान सट्टा लावे खोए लावे, आवे चाहे ना आवे, हमारे खाना ही बची। चला अम्मा, चला, अच्छा बैठा चले। अम्मा जा, सबका बोलाए ला जा, पेरी वेरी घुमवाए दीन जाए फिर। अउती होइहैं सबेरन से सबका बोलाए तब आए न, गई मोटकी होरी लगावे चटकिलिया खेते में, चटकिलिया गई है। ए अम्मा, चंपा चमेली होरी तो अउबे करती, तौधी बतलाए ले सहेली सहेलिया हिन बचपने की। अउबे करिहैं महतारी के साथे अपनी। और बता समधिन, सब निकी तरह है? हाँ, हाँ, समधिन निकी तरह है। हले अम्मा, पानी पी ले। काहे का परेशान भई बच्चा, जा अपन काम धंधा संभारा जाए। पी लिया समधिन, पी लिया। लिया मोटका भौजी होरी आई गई। अब कहाँ गई चंपा चमेली होरी तुम्हारी नंदई? का करी सुजकला बच्ची, बहुत बोलाइत रहन, दुई जने सौती हैं, मैं सासो सौती, कहिन तुम पंचे चली जाए। हम बहुत बोलायन सब जनी, अउबे नहीं भई। आ बड़का होरी आ बैठा बाटी, बजाओ गाओ, पेरी वेरी घुमा दीन जाए फिरी। अरे तो पहले पेरी वेरी घुमावा जात, तब गावा बजावा जात है। हमारे में इतना नहीं हुआ था, हमारे परिवार में पहले काजर वाजर टीका विका लगवाए दिए, तो फिर अपन जौन है गाय बजाए दिए, तो फिर पेरी बाद में घुमाई जात। हमारे में उल्टा हुआ था, आ तुम्हारे में दूसरी तरह हुआ था परिवार में। सबके परिवार में अलग अलग रस्म रिवाज है। अरे भौजी होरी अपनी नंदन का बुलाए लेते तो अपनी सहेलिन से मिल लई, चंपा चमेली हुन से। अब कई कई लड़िका हैं दुई जनिन के? अरे बहिनी सुजकला बच्ची, तुम्हारे कई लड़िका, पहले तुम बताओ। हमारे तो दुई लड़िका हैं छोटकी भौजी। बस दुई लड़िका? तुम्हारी सहेली के दुई जनिन के, चंपा बहिनी के आठ लड़िका, चमेली बहिनी के आठ लड़िका। आठ आठ लड़िका दादा, ई जमाने में को पैदा करत है? तुम्हारी सहेली पैदा करती हैं, को पैदा करत है? जा बच्ची, मजाक करतू भौजी? मजाक नाय करती, सही माए। चंपा चमेलिया हुनके आठ आठ लड़िका तो हइये दूनन का। ए बच्ची, सही में चंपा चमेली बहिनी हुनके आठ आठ लड़िका है। चल अच्छा, गावत बजावत जाओ, अब काजर वाजर लगाए दी हमारी बच्ची। हाँ हाँ, लगाए दिया भाई, सोहरे शुरू हुए, काजर लगाए दिया भाई अम्मा। गाओ गाओ भौजी होरी गा, हम काजर वाजर लगाए थे निखारी के। देखा चटकीला भौजी आई गई। गाओ गाओ बड़की जीजी गाओ। अरे सब जनी गावत बजावा करो, का वहाँ मइन ठेका लिहन पूरे गाँव का गौनइन का? गा गा मोटकी गा, तोरी हैसी गौनइन कौ गाई पाई ई मोहल्ला गाँव टोला मा। गा बड़की जीजी गा, ज्यादा टेम ना लगाओ जाने, काहे कि अबे संझा पहाड़ी अबे फिर जाए का चटकीला खेत मा, आधे खेत लाग गवा है। अउ का, गाय बजाए लिया भाई, आधे बिगहा लाग गवा है। हम कहा लंच में यहाँ अपन जौन है कि चलो पेरी वेरी इनके घुमवाई दीन जाए, तो फिर अपन चला आवा जाए खाए पी के। पेरी के चक्कर में हम पंचे खाना नहीं खाने हैं, लड्डू खाए पन पिया कर लिया, फिर खेत लगाऊ बा। अच्छे अच्छे, खाना वाना नहीं खाए के आवत गई सब जनी। का करिहे भौजी होरी, खाना खाए के नाचे गावे खुशी में यहाँ खाना नहीं खाइनी। गा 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 बड़की जीजी गा, सोहरे शुरू करो। गौबा तो है ये, पहले जौन है कि काजर वाजर लगाए दिए, काजर के जौन है पन फिर गावा जाए बजावा जाए। गा भौजी, तबहिने तो हम जौन है कि काजर लगाई, हैं? जब तक सोहरे न शुरू हुए, हैं? बुआ ऐसन काजर लगाई दिए। मांगई ननदिया कंगनवा काजर के परैया, मांगई ननदिया कंगनवा काजर के परैया, काजर के परैया, हाँ बाबू के खेलैया, मांगई ननदिया कंगनवा काजर के परैया, मांगई ननदिया कंगनवा काजर के परैया। ओ टीका ना द्या बरे, झुमका ना द्या बरे, टीका ना द्या बरे, झुमका ना द्या बरे, टीका ना द्या बरे, कंगन ना द्या बरे, हाँ द्या बैना 1 रुपैया, काजर के परैया, द्या बैना 1 रुपैया, काजर के परैया। मांगई ननदिया कंगनवा काजर के परैया, मांगई ननदिया कंगनवा काजर के परैया। ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हाँ, सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै अपन नेग हो, मांगै अपन नेग हो। हाँ, सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै अपन नेग हो। ओ कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई, ओ कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो जिज्जी आवै मेवा पिसावै, मांगै अपन नेग हो, मांगै अपन नेग हो। हाँ जिज्जी आवै मेवा पिसावै, मांगै अपन नेग हो। हो तिलर देने ओ दिलाने में क्या बात हो गई, हो लैकेट देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। भाभी तुम ना शर्माई हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। अरे सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै अपन नेग। सुन लल्ले की मम्मी, सुन लल्ले के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। सुनो लल्ले की मम्मी, सुनो लल्ले के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। हाँ, जिठनी आवै मेवा पिसावै, मांगै अपन नेग। सुनो लल्ले की मम्मी, सुनो लल्ले के पापा, लकिट दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। सुनो लल्ले की मम्मी, सुनो लल्ले के पापा, लकिट दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। अरे वाह भौजी हमारी बड़की, जहाँ रहत पूरे गाँव जाहिर रहत। ए भौजी, सुनाए रहो निकी निकी गौनई, अपने ससुरी से आयन है, तने दिन बाद सुने के मिली तुम्हारी गौनई, मन भरी गवा। सुनाए रहा बड़की दीदी, हमार हाथ न बंद होई आज ढोलक बजावे मइहाँ। हाँ, चाहे तुम भले थक जाओ, लेकिन हम न थकब। अच्छा, हमसे कंपटीशन करे चली है, मने हम गावन थकी जाबे, अच्छा तुम अब बजाइन रहो। चलो कंपटीशन शुरू, देखी को जीतत को हारत, को बजावे में पहिले थकत को गावे में थकत। अब मौज आई। शुरू करो बड़कई जिज्जी, तो हमें थके वाली नहीं, मंझिला भले थकी जाए। अच्छा, तो देखिन लिया, बजावे में तो हमका नीके लागत, देखे हम थकबे न करब। गौनई भले ना आवे, ढोलक बजावे हम नहीं थकित कहियो। शुरू करो बड़कई जिज्जी। हमरे भाई हैं लाला नावा, कैसे सपरी? हमरे भाई हैं लाला नावा, कैसे सपरी? हो कैसे सपरी, रामा कैसे सपरी? हमरे भाई हैं लाला नावा, कैसे सपरी? हो सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै अपन नेग। हो सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै अपन नेग। हो नेग चार की बात न करना, पिया गए परदेस, चाबी लई गे रे सजनवा, कैसे सपरी? हमरे भाई हैं लाला नावा, कैसे सपरी? हो कैसे सपरी, रामा कैसे सपरी? हमरे भाई हैं लाला नावा, कैसे सपरी? हो जेठनी आवै मेवा पिसावै, मांगै अपन नेग हो, मांगै अपन नेग हो। हो जेठनी आवै मेवा पिसावै, मांगै अपन नेग हो। नेग चार की बात न करना, पिया गए परदेस, चाबी लई गे रे सजनवा, कैसे सपरी? घर मा होई गे हैं लाला नावा, कैसे सपरी? कैसे सपरी हो रामा, कैसे सपरी? घर मा होई गे रे लाला नावा, कैसे सपरी? बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। तोहरे भाई से तोहरे आजी रिसियाए गई, आजी रिसियाए गई, बाबा रिसियाए गए, आजी रिसियाए गई, बाबा रिसियाए गए, आजी रिसियाए गई, बाबा रिसियाए गए। जइके मनावा उनके तू लाल, आजी कहि के बोल, बाबा कहि के बोल, आजी कहि के बोल, बाबा कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। रतिया का देखेउ सपनवा हो लाल खेलै अंगनवा। रतिया का देखेउ सपनवा हो लाल खेलै अंगनवा। खेलै अंगनवा लाल खेलै अंगनवा। रतिया का देखेउ सपनवा हो लाल खेलै अंगनवा। पहली झलक मैंने गणपति का देखा, पहली झलक मैंने गणपति का देखा, पहली झलक मैंने गणपति का देखा। मींजै खेलावै नमुनिया हो लाल खेलै अंगनवा। रतिया का देखेउ सपनवा हो लाल खेलै अंगनवा। हाँ, दूसरी झलक मैंने रामा को देखा। अब बंद कर दिए गवनई दादा, हम तो ढोलक बजावत बजावत थकी गएन, हम हारी गएन, लेकिन तुम नहीं थकी, तुम्हार मुँह नहीं पिरान। लियो, मंझिला तो हारी गई। चलो अच्छा भाई, अपन जौन है लड्डू फड्डू लिया, जौन है लंच का टेम खतम होइगा, लगवाही करी चले। कही तो रहन मंझिला कि बड़की जिज्जी से टक्कर ना लिया। पहिरा भाई कपड़ा पड़ा पहिरा, लड़का काजर वाजर लगा, लड्डू वड्डू लई हमहू पंचे चली। हले बिटिया, ही बेगे में यहाँ कपड़ा है, करधनी है, अपन जौन है पायल है, अपन जौन है सब चांदी का सामान लायन है, अपन पहिराई दियो, कपड़ा पड़ा पहिराई दियो नैहरे के। अले ले ले ले, बाबू के काजल लगाई दई, कपड़ा पहिनाई दई। ले बच्ची, ये जौन है कि मामा लइके दिहिन ओम के लाकिट है सोने का, जौन है कि कंगन नहीं मारे तो माई है के आई नहीं मारे गुस्सा आई गई है। अरे अम्मा, बेकार परेशान करे रहा भैया का। एक ठई नाती, एक ठई जौन है भांजा भवा, परेशान के का बात है? अरे दिए के चाहबे करी नैहरे से, नैहरे वाले न दिया है तो के दई? बड़ी बढ़िया लाकिट है, देखा ओम कई। बढ़िया ई तरह पहिरे लड़कवा नीक लागी बड़े तक का। अब बुआ का लाई, त नैहरे का सामान आए। का सुजकला बच्ची, तुम का लायू? हम का लान भौजी? का लाई हम? कपड़ा लत्ता लाया ना, का लाई हम? नैहरे से आवे के चाही सामान कि वहाँ बुआ लावे, बुआ कपड़ा ले आवे बहुत आए। अच्छा, फिर तो निया के चार हलवारी के बुआ धर लिया है। लावे काहे ना चाहिए बुआ कहीं है, बुआ तो सबसे ज्यादा लावे के चाहिए, करधनी वरधनी लावे के चाहिए बुआ कहीं है, काहे ना लावे के चाहिए? ए भौजी, ऐसे हम काजर न लगौबै, नेग चार गरु गरु रखा है पहिले। ई देख, लाई खाली कपड़ा लड़कवा का अपने भतीजे का, आ नेग चार मंगती गरु गरु। का करी हम नेग चार देके? इनका जौन है बस एक ठे साड़ी पकड़ाई दिया, धोती जैसे ही लड़का कपड़ा लेके चले हैं, बस तो मुँह पंचे पकड़ाई दिया। बस कर छोटकी, चुपाए रहू, ई हमरे घर का मैटर हुआ है, तो इका बोले कौनो जरूरत नहीं ना। अरे हमारी बिटिया आई कपड़ा लत्ता पहिरावे, नेग चार ते दिया इनके परी ऐसन काजर लगाए दई। चुपाए रहा छोटकी, देख काकी गुस्साए लागी। गुस्साए का हुआ बड़की जिज्जी, चाहे इनके घर का मैटर हुआ है तो का भवा, चार मेहरिया रही है तो कहबई करी है, काहे बोला इन चार मेहरिया, काहे के डेराती तो। ला भौजी ला, काजर के परैया रखा हुआ है, ऐसे थोड़े हम काजर लगौबै, कुछ दिया हुआ है, नहीं अपने बियाह के झुमकी दिया हमका गरु गरु, तब बई हम काजर लगौबै। देखे रे अम्मा, एक जोड़ी तो खाली लई दे झुमकी दीन हमरे बियाह में, अब वह मांगे लेती हैं। का करी बिटिया हम, तुम्हरे घर का मैटर हुआ है, और जौन है कि अब कुछ कहबै तो समधिन आए कही है कि बिटिया कई ती करती, दे दिया, फिर का बताई हम। ए अम्मा, हम ना देबै, लई दे हमका सोने खाली झुमकी मिली बियाह में, बाकी तो सब चांदी का सामान आए रही, वहाँ एक झुमकी है सोने की बस ही। ला भौजी ला, धरा आए। माफ करे सुजकला बहिनी, उके बियाह के झुमकी काहे मंगतू बच्ची? अरे मंगाई ने कहे त अपने भैया से नेग चार मांगा, आए कहू के बियाहे का जौना चीज बता नहीं मांगा जात है। चुपाए रहा तुम, काहे टिपी टिपीर बोलते हो, का करे हमका सबका? देख रे छोटकी, हमारी पतवाह है, मैं पतवाह का बियाहे के चीज बता दिया, चाहे हम गढ़ाई चाहे हमारे बेटवा, तो इसे का मतलब? हम कहे ना हमारे घर का मैटर हुआ है, तो इका बोले कौनो जरूरत नहीं ना। हम ना द्याबै सासू अम्मा, ठीक है, हम अपने बियाहे के चीज बता ना द्याबै, जैका गढ़ावे के गढ़ावे झुमकी फुमकी। देख लिहा समधिन, कहीं भी तुम्हारी बिटिया जबान लड़ावत है। अब हम का बताई समधिनी, अब लई दे तुम सोने के झुमकी खाली हमारी बिटिया का दिहा, हमारी बिटिया के बियाहे में, और जौन है बाकी तो सब चांदीन का सामान आए रही। अब यहाँ ले लिया हमारी बिटिया से तो का पहिरी ओढ़ी? तो का बिना नेग चार के काजर लगाई दे लड़िका के? तुमका नहीं जान परत रहा कि नंदरानी आई है तो कुछ न कुछ लिया है। शिवकरण की दुल्हनी, रह जा, हम नेग चार बढ़िया बढ़िया लेके आई था भाई। अच्छा, तो इनकी बदली तुम दिया हो हमका झुमकी, ले आओ जरा अपन इन बियाह के ले आओ। अबे छोटकी कहाँ का चली गई? हाँ ले सुजकला बच्ची, यहाँ कुकुर लई जा अपने ससुरे का। नेग चार लिए आई। अरे कुछ ना हुआ भाई अपने भतीजे खातिर, आय? शर्म लिहाज नहीं आवत मनइन के आजकल मांगे मा। अच्छा ये छोटकी, भाग हमारे घर से, भाग, भाग कलवा के मातारी, भाग, नहीं बहन बताऊँ तो का अच्छे से हम। हमारे घर में आई हिया दुनिया का तेउरा बेउरा करे। तब का करी काकी, ये तनक मनइन के ही तना चाहिए। ना तुम कम ना तुम्हारी बिटिया, जब हम अपनी नंदन का नहीं डेराई थे, तो तुम्हारी बिटिया टिटियन का हम का डेराबै? भाग नहीं बहन बताऊँ भाई हम अच्छे से, भाग। अरे काकी लड्डू तो दे दिया। लड्डू नहीं, तुमका सबन का हम बतासा दिया बा। कुकुर दिए आई हमारी बिटिया का, कुकुर लई जाई ससुरिया। हमारी पतवाह कुछ नहीं बोला तो चली चिकिर चिकिर करई। वैसे बच्ची हम नहीं बोली पाएन, लेकिन छोटकी बोल रही थी। वैसे नेग चार तो बढ़िया है, लई लिया सुजकला बच्ची। हमका पंचन के लड्डू बतासन के तरसी नहीं, चल बड़काई जिज्जी लगावे चली, चटकिलिया का निपाटी दई चले। जातो तो है नानी वाली, अपन कुकुर लिहे जा अपने साथे, हमारी बिटिया कुकुर दिए आई। धर रखा बूढ़ा, अपनी बिटिया के दई दिया नेग चार आए। इबित के मनइन का बड़काई जिज्जी हमरे बड़े गुस्सा लागत है। लाई नहीं न कुछ लड़िका का दिया का, मंगती सोने का झुमकी, वहाँ अपनी भौजी का बियाह है की। सही करे छोटकी, कुकुर दई के आई, अपने ससुरे के लइके जइहें तो मजा आई। कहिए मेहरिया नेग चार मा का पाए तो कहिए यहाँ कुकुर। हँसी तो हमरी बड़े जोरन से आई रे मझली छोटकी होरी। तब कहा काकी खौरियानिन रही का डंडा नहीं उठाइसि। वैसे एक बात बताई बहिनी होरी, माँगे के तो चाहबे न करी, दूसरी बात कुछ लइके आवे तो हक का बनत, कुछ लई के नहीं आई। आ माँगी रही सोने के झुमकी वहाँ अपने भौजी के बियाहे की। अच्छा, काल वाले जौन है वीडियो में ये भैया बहिनी बहुत बढ़िया बढ़िया प्यारे प्यारे कमेंट करिन ना है, तो उनके सबके नाम तो लइ लई एक बार। पहला कमेंट प्यारा प्यारा रहा, यूनिवर्सल अप्रियू के नाम से आईडी है, तो लिखिन है कि यार मैं आपसे गुस्सा हूँ, आप इतने दिन तक वीडियो क्यों नहीं डाली? मैं कितना परेशान थी कि आप और आपकी फैमिली ठीक है। प्लीज कंटिन्यू वीडियो डालिए, आपकी आदत हो गई है वीडियो की। पहले तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमार अच्छी अच्छी वीडियो आप लोगन के आदत पड़ी गया देखा के लिए। और इतना प्यारा प्यारा कमेंट करे, एकदम दिल खुश होइगा। आपका कमेंट हम पिन कर दिया रहे। प्रियू बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और बहुत अच्छा कमेंट रहा है आपका। हाँ, बहुत लोगन के आदत पड़ी गई हमार वीडियो देखा के। और टेक्निकल इशू के कारण 4 दिन, 5 दिन से वीडियो नहीं आ पाई रहे। अब कंटिन्यू वीडियो आई, आप लोग बस वीडियो देखत जाओ, एंजॉय करत जाओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रियू बहनी। अगला कमेंट है आस्था पटेल बहनी का, लिखिन है, जीजी वीडियो नहीं डालती हैं, अब कंटिन्यू वीडियो आई बहनी। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद आस्था बहनी। अगला कमेंट है अंबानी फैमिली के नाम से, लिखिन है, छोटका का फाइट बहुत मस्त था, ऐसे ही नंद के साथ करना चाहिए और आगे ऐसे ही वीडियो बनाएं। वेरी नाइस छोटका और मंझला और बड़की जीजी, तीनों का जोड़ी। बहुत बहुत दिल से धन्यवाद, अंबानी फैमिली के नाम से आईडी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मानवी गुप्ता के नाम से, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो है मोटका जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद मानवी बहनी। अगला कमेंट है यासी के नाम से, लिखिन है, बड़की जीजी का गाना एंड छोटका की पिटाई बहुत बेस्ट, और आप रोज वीडियो डालें, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है कि बहुत बढ़िया दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है सबा खान बहनी का, लिखिन है, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है लक्ष्मी सोनी के नाम से आईडी, लिखिन है, आप लोगों के बहुत प्यारी वीडियो रहती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है रानी मिश्रा बहनी का, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है संग्रह शर्मा भैया का, लिखिन है, मजा आ गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है कि बहुत प्यारा वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है राजा मौर्य भैया का, लिखिन है, नमस्ते, सुपर वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका, नमस्ते। अगला कमेंट है अंशु गिरी बहनी का, लिखिन है कि जीजी रोज डालिए वीडियो ना प्लीज, और हम हर रोज वेट करते हैं। अच्छा बहनी, रोज आई वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अत्ते दिन वेट इंतजार करे आप लोग, माफी चाहित है। अगला कमेंट है अजय कुमार भैया का, लिखिन है, रोज वीडियो डाला करो आप, बहुत अच्छा लगता है हर वीडियो देखना है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है पप्पू पार्किंग के नाम से आईडी, लिखिन है, मुझे मोटका जीजी अच्छी लगती हैं। अच्छा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है राम सिया के नाम से आईडी, लिखिन है, बहुत अच्छा है और बहुत, मेरे यहाँ तो बारिश ही नहीं हुई। अच्छा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमरे यहाँ बारिश शुरू हुई चुकी है। अगला कमेंट है स्नेहा वर्मा बहनी का, लिखिन है, मोटका जीजी सब कुशल मंगल तो है ना? क्या बात है, आजकल वीडियो आपकी रोज नहीं आ रही है, क्या कोई प्रॉब्लम हो गई है? बहुत बढ़िया मजेदार वीडियो है। नहीं मोटका जीजी, हमारे यहाँ बारिश नहीं हो रही है, कोई प्रॉब्लम नहीं है बहनी। अब कंटिन्यू वीडियो आई, टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं आ पाई 5 दिन से, लेकिन अब कंटिन्यू आई। बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट है रामविलास भैया का, लिखिन है कि कानपुर से वीडियो आपका देख रहे हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अंचल कार्टून के नाम से, लिखिन है, बहुत अच्छा लगा वीडियो दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है रानी खान बहनी का, लिखिन है, इतनी अच्छी तो नंद है और दखिनहा भौजाई के गुस्सा मस्त है। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह बहनी का, लिखिन है, बहुत वेट करना पड़ता है आपका वीडियो देखने के लिए, पर रोज भी वीडियो बनाती हो, लाजवाब। किरण सिंह उन्नाव से। बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना इंतजार करे के लिए माफी चाहित है, अब वेट नहीं करे के पड़ी, रोज कंटिन्यू वीडियो है, प्रॉमिस करित है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सबा खान बहनी का, लिखिन है कि काफी दिनों से वेट कर रहे थे वीडियो का। सबा खान रायबरेली से। बहुत बहुत दिल से धन्यवाद सबा खान बहनी, अब वेट ना करे के पड़ी, कंटिन्यू रोज वीडियो आई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। और वीडियो वेट करे के लिए 5 दिन से आप लोगन का माफी चाहित है। अगला कमेंट है आकर्ष कॉमेडी के नाम से, लिखिन है, आज मैंने क्या भी बारिश हुई थी। अच्छा अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद आकाश भैया, हमारे यहाँ भी बारिश शुरू हुई चुकी है। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है कि दीदी, मेरी छोटी बहन राशि 5 दिन से वीडियो का इंतजार कर रही थी। अच्छा अच्छा, राशि बिटिया, बहुत बहुत आपका पहले दिल से धन्यवाद। अब इंतजार खत्म हुआ है, कंटिन्यू वीडियो आई। और रौनक मौर्य भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सीमा चौरसिया बहिनी का, लिखिन है आप तो यह बहुत ही अच्छा था। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है कीर्ति श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है हाँ, हमारे यहाँ पर धान की रोपाई होने लगी है मोटका दीदी। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमरे यहाँ भी हुए लगी। अगला कमेंट है चेतन अली के नाम से आईडी है, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो, मेरे यहाँ बारिश हो रही है। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद, मेरे यहाँ भी बारिश शुरू हो चुकी है। अगला कमेंट है कमिश्नर के नाम से आईडी, लिखिन है प्लीज रोज वीडियो डाला कीजिए। अच्छा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद, रोज वीडियो आई कंटिन्यू, इंतजार आप सभी का खत्म हुआ है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है बहुत दिन हो गए वीडियो डाली नहीं रही, रोज इंतजार करते थे। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा बहिनी, 5 दिन से टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं आ पाई, अब कंटिन्यू वीडियो आई, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है मेरे यहाँ बारिश हो रही है शाम से। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद, मेरे यहाँ भी बारिश शुरू हो चुकी है। अगला कमेंट है शिव कुमारी बहिनी का, लिखिन है दीदी, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, आप इतना दिन से वीडियो क्यों नहीं डाल रही थी? सभी का क्वेश्चन यही है कि इतने दिन से वीडियो क्यों नहीं डाल रही थी। पूरे कमेंट में यही बताया जा रहा है, टेक्निकल इशू के कारण 5 दिन से वीडियो नहीं आ पाई है। अब कंटिन्यू वीडियो आई, आप सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी। और साधना मिश्रा तिलोई से। अच्छा अच्छा बहिनी, तिलोई से साधना मिश्रा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि जीजी, इतने दिनों के बाद आपके दर्शन हुए, वीडियो क्यों नहीं आ रहा था और जीजी रोज वेट कर रहे थे। अच्छा अलीजा खान बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब कंटिन्यू वीडियो आई, टेंशन न लियो आप लोग, एंजॉयमेंट करत जाओ, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अलीजा खान बहिनी का है, लिखिन है अलीजा खान बहिनी कि बड़की जीजी, आप कितनी प्रेम से बात करती हो अपनी देवरानी से, ऐसी जेठानी सबकी हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, हमार स्वभाव यही तनके है अलीजा खान बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ हमरे प्यारे प्यारे भैया बहिनी सबके कमेंट के नाम समाप्त हुए हैं। और ज्यादातर सबके कमेंट में यही क्वेश्चन रहे कि आप इतने दिन से वीडियो क्यों नहीं डाली हो। कोई प्रॉब्लम नहीं रही है बहिनी होरी, आप लोग टेंशन न लिए जाओ। टेक्निकल इशू के कारण 5 दिन से वीडियो नहीं आ पाई रहे। अब कंटिन्यू वीडियो आई, आप सभी एंजॉयमेंट करत जाओ। और बहुत बहुत सभी का दिल से धन्यवाद। बारिश शुरू हो चुकी है, बारिश का आप सभी लोग मजा लिए जाओ। लिया बहिनी, बारिश का नाम ली ना, बारिश भगवान बारिशे करावे लागी। तो बहिनी होरी, हमहू चटकीला ख्यात लगावे है ना, जल्दी जल्दी लगाई लेई, आ जाई घर का, बारिश होए लग, मा जड़ाई गए ना, आज अदरक के कड़क कड़क चाह बनाए के पीबे जाए। बाकी आप लोग बतावा जा, आप लोगन के यहाँ धान लागे लाग कि नहीं? हमरे यहाँ तो लागे लाग बहिनी होरी। और एक बार फिर से सभी ऑडियंस का फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए मिलते हैं बहिनी होरी नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।